चूड़ी वाला आया भाई, चूड़ी वाला, चूड़ी ले लो भाई, चूड़ी, रंग बिरंगी चूड़ियाँ, कंगन, तरह तरह के कंगन। सावन लगा है भाई, चूड़ी ले लो, चूड़ी, हरी हरी चूड़ियाँ, रंग बिरंगी चूड़ियाँ, नगदार कंगन भाई, बढ़िया बढ़िया आए हैं। ले लो भाई, ले लो चूड़ियाँ। मनिहारी का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। अरे कल्लू भैया, तुमहू अहा बड़ी बढ़िया गौनई गावत हा, गाए रहा, गाए रहा, सुनित है। का करी, इतनी बेर से गोहराइत है, तोहरे गाँव में यक्को मेहररुए पतोहिए बिटिए केहू निखरतै नहीं है कि हमें चूड़ी उड़ी लिए यहाँ के बढ़िया रंग बिरंगी आई हैं और नगदार के कंगन आवे, हरियर हरियर बढ़िया चूड़ी आई है। सावन चलत है, सब नीक नीक हरियर हरियर पहिने। अरे भाई, अब पतोहिए लगवही उगवही करे गए रही, लगवही उगवही कइके अब आई हैं, तो अब जौन है जो जनिहैं कि आवे चूड़ी वाले भैया, तो फिर अइहैं। अब उनका सबका का पता, ऐसे तो कबो लइके अउते नहीं, अब आज लइके आवत केहू का बात तो है नहीं। हमरे नाप के कंगन वंगन लावा है, जौन वह एक ठिया पितरी के मिलत है, हम तो वही पितरी वाला पहिनी थे, वही कंगन हमें मिल जात तो हमका वही बहुत पसंद रहत। या चूड़ी सूड़ी तो हमरे फूट फाट जाती। अब वही हम दुई दुई ठिया कंगन दुइनो हाथे में डाल ली थे बस, और हमें कुछ चीज के जरूरत नहीं रहती। हाँ हाँ काकी, तुम्हरे लिए बढ़िया बढ़िया के अबकी कंगन आवे। अबकी दुकानी पे गए रहिन है, तो फिर हम कहिन कि भाई साहेब, वह इतरा जौन पितरी कंगन बढ़िया बढ़िया रकम रकम के मिलत ही, वह कंगन जरूर कई के दई दीहें। तो देहे हैं अबकी कइयो मेर के, वह धरा है ऊपर, देख लिया। अरे कल्लू भैया, यही दिना के कंगन हम नहीं पहिनी, तब हमका सिंपल सिंपल वाला कंगन चाहिए, जौने में ई नग वग कुछू न लाग रहा है। अरे काकी, बहुत इना के हैं, बहुत इना के हैं, तुम पसंद तो करा। ए बिटिया चंपा, चंपा, आवा, आवा, देखा कल्लू भैया आवा हैं चूड़ी उड़ी लइके रकम रकम के। अपन जौन तुमका पसंद है रंग बिरंगी लेहे आए, हरियर हरियर लेहे आए, तीना तीना कंगन लेहे आए, नगदार हैं और सिंपल सिंपल हैं, जौन तुमका पसंद हुए नीक नीक, तो फिर अपन पसंद कर लिया। बाकी तुम्हार भौजी हरी खाए बैठी हैं, खाए खाए के अउबे करिहैं, पसंद करबे करिहैं। ए अम्मा, आई थे, कल्लू भैया का जाए ना दे, आई थे। हमका रकम रकम के चूड़ी लिए का तो हइये है। देख ले बिटिया, देख ले, तुम्हरे ऊपर, तुम्हरे हाथे में तो जितनी चूड़ी है, सब चूड़ी जमी है, चाहे जौन चूड़ी तुम पहिन लेबो। आखिर तुम्हार हाथ इतना नीक नीक सुंदर सुंदर हइये है। ए मैया, बात तो है, हमरे हाथे में सब चूड़ी कंगन नीक लागत है, हम चाहे बेकारो पहिन ली थे, हमरे ऊपर सब कपड़ा नीक लागे, और चाहे हम चूड़ी बेकार पहिन ली थे, हमरे ऊपर वह चूड़ी नीक लागे लागत है। हे छोटकी, हे छोटकी, देख तो चूड़ी वाले दादा कतनी बढ़िया बढ़िया के चूड़ी लइके आवा हैं, रंग बिरंगी यहाँ, हरियर हरियर यहाँ, नगदार यहाँ, और जौन है कि बढ़िया बढ़िया तीना तीना के कंगन है, पितरी के कंगन है। देख तो अबकी दादा कतनी बढ़िया बढ़िया के चूड़ी उड़ी लइके आवा, हम सब तो जनबे न भइन, भीतरी खात रहिन, तो हमरे कानवा में आवाज परी, सासू अम्मा बतउबो नहीं भई, ऐठा आए के ठाढ़ हैं कि हाँ दादा चूड़ी लइके आवा है, लइ ली। हाँ रे मंझली, बात तो ठीक कहा थे, बड़ी बढ़िया बढ़िया के चूड़ी है। दादा, का रेट है? लइ लिया बच्ची, पहिले परसिंद तो करा, कौन तुमका परसिंद है? जौन तुमका परसिंद हुए लइ लिया। दादा चूड़ी लइके आवा है का? कब आए? हम तो भीतरी रहिन, जनबे ना भइन। बड़ी बढ़िया बढ़िया के चूड़ी अबकी सावन में तो लइके चला है। हाँ हाँ बड़कई पतोहिया, बढ़िया बढ़िया चूड़ी तो लइके आवे यही न। अब जौन है तुम्हें सब जनी के कब से निहारित है कि अब के आवत ही, अब के आवत ही। बड़ी बेर से ऐठा ही ठाढ़ है। अच्छा, जौन जौन भाई सब जनी का परसिंद हुए, सब जनी इकट्ठा भया है, लइ लिया, चली दूसरे दुआरी। हमें तो दादा वही हरी वाली चूड़ी परसिंद है, हमरे ताई हरी वाली निखार दिया। हे बिटिया चंपा, तुमहू परसिंद कइ लिया, जौन तुमका परसिंद हुए, वा चूड़ी तुमहू लइ लिया। देखा तुम्हार बड़कई भौजी लइ ली। ए मंझली, हे मंझली, वा जौन रंग बिरंगी चूड़ी है, वा तो हमें बहुत परसिंद है, हम सोचित है वही का लइ ली का। लइ न ले छोटकी, लइ ले, लइ ले, परसिंद तो हवे, हमहू का परसिंद है, लइ ले, तुमका परसिंद है, तुहिन लइ ले। मनिहारी का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया, छलिया का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। छलिया का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। ललिता ने भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। चूड़ी हरी नहीं पहनूं, चूड़ी लाल नहीं पहनूं, चूड़ी हरी नहीं पहनूं, चूड़ी लाल नहीं पहनूं, मुझे श्याम रंग है भाया, श्याम चूड़ी बेचने आया। राधा पहनन लगी, श्याम पहनाने लगे, राधा पहनन लगी, श्याम पहनाने लगे। राधा कहने लगी, तुम हो छलिया बड़े, राधा कहने लगी, तुम हो छलिया बड़े। धीरे से हाथ दबाया, श्याम चूड़ी बेचने आया। हे छोटकी, हमें वा वाली चूड़ी बहुत पसंद है, हमार मन कहत है जौन वह कंगन है वही के साथे लगाए के पहिने के बरे लइ ली का? अरे तो लइ ले मंझली, तुमका जौन पसंद है, काहे हमार रोके छेके का थोड़ा हुआ है। अब दादा के पास मारे रकम रकम के चूड़ी है, चाहे जौन पहिन लिया। अच्छा तो तुमका कंगन पसंद है, चला भले है, सब जनी तीना तीना के लइ ले, लेकिन सावन में तो हरियरे पहिने तबे भले रहत है। हे बिटिया चंपा, तुमका कौन पसंद है? तुमहू ले लिया जौन तुमका पसंद हुए। हे अम्मा, हमका तो यही भौजी वाला कंगनवा पसंद है, यही का हमें देवाए दे तू, हमें यहू बहुत पसंद है, हम यही का कब से ठाड़ होइके निहारत रहिन ही। हे नंदरानी, तुमका ये कंगन पसंद है तो यह कंगन वह मेर में रखा है, जौन है कि देखा ठेलिया पे लाग है, यही कैती आगे न कैती, ले लिया ना वही वाला। ए भौजी, वा कंगन चिटका पिटका है, उमा में के रंग वंग उतारा है, हमें यही वाला कंगन पसंद है, यह कंगन तुम हमें दे दिया। हे पतोहिया, दइ देना, तुम्हार नंदरानी यही मांग रही है, तुमका छट दे दइ दिया का चाही, काहे हमार सोचत विचारत यह। देखा सासू अम्मा, हम कब से रही नहीं इनका पसंद कइके, जौन पसंद रहा लइ लिया रहा है। अब हम यह कंगन पसंद कइके ले, अब हम दूसर ना लेबे, हम लेब तो यही का लेबे। अरे बच्ची हरी, हमा मारे कंगन है, लइ लिया दूसर पसंद कइ लिया तो जा, का हुआ, ई थोरो है कंगन ना हुआ। देख ले अम्मा, हम कंगन लेब तो यही लेब जौन मंझिलई भौजी ले है, नहीं हम ना कंगन लेब ना चूड़ी लेब, हम बताए दे रही हाँ। हे पतोहिया, दइ दे, दइ दे, देख तहार जौन है कि नंदरानी कतनी यही के मोहानी है, यही पसंद करे है तो दइ दे, कौन हरज है तुम्हार? देखा सासू अम्मा, नंदरानी का यह कंगन पसंद है तो हमहू के यह कंगन पसंद है। यह कंगन हम अपने हाथे में लेहे, हम अपने ताई तो हम दूसरे केहू का दे नहीं सके, तो समझो कि नहीं? हे नंदरानी, ले लिया तुम दूसर कौनो पसंद कर लिया, मानी थे वह मंझली जौन है कितनी देर से पसंद करे है अपने ताई, तो पहन ले लिया वही का, अपन वहू के पसंद है। तुम दूसर देख लिया, मारे ठेलिया पे चूड़ी कंगन गांजा तो है। हे भौजी, हम लियब तो यही कंगन लियब, चाहे जौन होइ जाए। कैसे न देबू तुम हमें कंगना, कैसे न देबू? या कंगन हमरे न हाथे में नीक लागे, हमरे न हाथे में, या कंगन तुम्हरे हाथे में ना नीक लागे, समझू? अब तो या तुम चंपा भले नहीं करियो हमरे साथे, समझ लिया? अब तुम भले ना करियो, जौन हमार कंगन लइ लियो ना, भले ना करियो तुम। अब देखिन लिया तुम कैसे कंगन लइ जा, तुम देखिन लिया, हमरे मारे तुम ये कंगन लइ जाए पउबू? हे छोटकी, अच्छा तुमही न मान जा, तुमही न मान जा, तुम तो समझदार यह, मानी कि तुम्हरे मने बहुत है वा कंगन लिए के, लेकिन कि यही मा और धरा है वही तीना के कंगन यही में से पसंद कइ ले। अब नंदरानी कितने पसंद आएगा है, जब उनका वही पसंद है, मानत नहीं है, तो लइ लिया दिया, फिर और का करबू? काहे का हमहिन मान जाई जिज्जी, काहे का हमहिन मान जाई, काहे के ताई कौनो चीज लिए दिए का रहे, तो हमा हमहिन दबी। यही तीना साड़ी खरीदे गए रही ही, पहर पे बैठी रही दुकान पे, इनका एक्को साड़ी पसंद ना आई। अब जौने के साड़ी का हम पसंद कैली, वही साड़ी का दनाक से इनहू का पसंद आ गए। बतावा भला, अपन मन पसंद हम जिंदगी में कबो पहिनबे न करी। अब सावन चलत है, सावन में अपन मन पसंद पहिनबे न करी। तुमहिन बताओ जिज्जी, तुम्हार पसंद का तो कबो अपन पसंद ना कहि दिही, और जौन चीज हम पसंद करी थी, वही केहू पसंद कइ लिया थी। हमसे तनी झारी है इनका। देखत है अम्मा, देखत तोर पतोहिया कौन इतना बोलत है, कौन इतना हमका बोलत है कि इतनी हिम्मत कैसे होइ गई है? भला बतावल, एहका चाही ना, एहका चाही ना कि हम आपन मान लिया मायके आई हन, हमें जौन पसंद आवे हम ओका पहले पसंद कैली, तो ये लिए जरूरी है इनके पहले लिए। हे मंझली, मान जा, मान जा, तुहिन मान जा, मान जा या नहीं मानती है तो फिर जौन है कि तुमहिन मान जा। लइ लिया दिया, लइ लिया दिया बिटिया हमरे चंपा का। कहाँ का वो आवत ही जाना कि राखी की गिफ्ट आए दिया दिया है, राखी के गिफ्ट आए तुम जाना दइ दिया, यही समझ के दइ दिया। का दइ दी है? का दइ दी? राखिन का तिनका 5000 रुपया वाली धोती चाही। बतावत तो है कि हम बसना मांजे तो 10,000 रुपया वाली धोती पहिने रही थे, जौने में खूब नग जड़ा रहा है, बढ़िया लाल लाल रहा है, बाजरदार डिजाइनदार। जौन है कि पहले से फरमाइश लागी है तुम्हरे बिटिया के बुढ़च्चो। ए अम्मा, जौन हम अपने ससुरे में पहिनित ओढ़ित तौन बताइत है। अब भौजी हन के थोड़ा सिंपल सिंपल थोड़ा हम लपेटे रहित है, हम बढ़िया गटई में खूब मोट मोट के पहिने रहित, नाकी में पहिने रहित है। अपने हम ससुरे में सब कुछ पहिने ओढ़े का पाइत है कि जूता उता अपन हम लादे रहित है। इनके सब जनी के तीना नहीं ना कि चप्पल ताई ना जुहाए। ए बंची चंपा, यस ना कहा, यस ना कहा कि चप्पल ताई ना जुहाए। मानित है इतनी जनी चप्पल नहीं पहिने ही। अब सबके खेते बारी में कहते गए रही, जो खेते में हिल के धान लगावत रहिन है। अब भाई नाई तो वैसे हियाँ चली आई चूड़ी लिए। तो भला बतावा ले, का हुआँ जौन है कि धनवा लगाई चप्पलवा पहिन के, हैं? चप्पलवा पहिन कहूँ धान लगावत बना उतारे तो परबे करत है। बच्ची जौन है कि हुए सही, हम सब सिंपल सिंपल पहिनित है, हमें सबके जौन जुहात है तौन पहिनित ओढ़ित है। इनके चढ़ा है पैसा के भूत, पैसा के भूत चढ़ा है। जौन नंदुआ कमात ना 20-25 हजार रुपया, वही के इनके भूत चढ़ा, मार पैसा वाली बन गया है। हम सब बड़ी सिंपल सिंपल पहिनित है, ये तू तो पहिना तू मार जड़ीदार के 20 हजार रुपया वाली धोती। हे अम्मा, ये सब अब भौजी हरी मानिहैं है ना, कत्ती बेर से समझावत है, अब हमरे कुछ समझ में नहीं आवत, अब हम अपने ससुरे यही लगाते जाइत है, या कंगन वांगन लाई के यही लगाते जात ही। ए बिटिया, ससुरे वसुरे जाए कौन जरूरत नहीं है, तुम्हरे भौजी हन का हम अबहिन समझाई तो कसा का ना मानी, माने का तो परबे करी। बुढ़च्चा, तुमहू कान खोल के सुन लिया, तुम्हरे बिटिया का हम कंगन लइके जाए ना देबे, चाहे जौन होइ जाए, हमार मनपसंद कंगन है। तो फिर तुमहू भौजी कान खोल के सुन लिया, हम लियब तो कंगन यही लियब, चाहे जौन होइ जाए। अरे हे बच्ची, अरे तुमका सब जनी कब से समझाइत है, मानत है नहीं यहाँ। लव तो हमार कम से कम हमका पैसवा दइ दिया तू, और अपन चलित हम दूसरे दुआरी। आ तू सबके चाहे लड़तू चाहे झगड़तू, का करी, इतनी बेर से समझाइत है, समझिन में नहीं आवता है तुम्हरे सबके के। कहित है मारे के चूड़ी गांजी यह चाहे जे चाहे जौन लइ लिए, लेकिन वही चूड़ी के ताई मर मिट गया। यह दिना के तो हम अबे तक का कबो नहीं देखिन, इतने दिन से चूड़ी बेचित है, यह के चूड़ी के ताई यह दिना के लड़ाई झगड़ा कई जाव हैं। अरे दादा, हम जो कहित है हमका यही चूड़ी परसिंद है, हम एका लइ लिहे यही कि भौजी दूसर नहीं लइ सकती। और तुम दूसर नहीं लइ सकतू, हैं? चंपा, तुम दूसर नहीं लइ सकतू? जैसा हमका बतावत है हम दूसर लइ ली, वसके तुमहिन लइ लिया। हम जात ही अपने ससुरे हियाँ, अब हम 1 मिनट ना रुकबे, हियाँ 1 मिनट ना रुकबे हम। आज तुमहू के छोड़ब ना, तुम जाहे का भूखी हवा हमसे लाइन लेबू। आज तुमका तो हम छोड़ब ना, बहुत बड़ी रहा तू हर घंटा आए। जब हुए त्योहार ना आए, आए के महीना भर पहले से बैठे जइहैं, ऊपर से हमार सबके मन पसंद कीन चीज नहीं का चाही। अरे हे अम्मा, पतोहवन का मार, अपने अपने पतोहवन का मार दिया खता। दिया कौनी तीन एक बै गए, दोनों हमरे ऊपर सवार होइ गए हैं, हावी होइ गए हैं, जैसे कौनो पार आतीन। नाही तुम हमार मन पसंद कीन चूड़ी लेबू आए, तुम्हार इतनी हिम्मत होइ गई है, तुम हमार मन पसंद कीन चूड़ी लियो, पहने लायक है, हाँ तुम्हार है पहने लायक। अरे हे बच्ची हरियो, काहे के ताई हमरे बिटिया के ऊपरा दो मिला चढ़ गया है, देखत यह, एक हड्डी तो हमारी बिटिया है, नानी हरी दो दो मिला सवार होइ गया है, बचे कि मर जाए आए, ससुरे जाए के ताई रोकत जाबू कि मारिन डउबू? तुम बुढ़च्चा आज शांति से ठाड़ रहबू तबे भले में रहबू, अपने बिटिया के हाल नहीं देखत यह। हम जौन कंगन पसंद करे रहेन, हमरे चूड़ी से मियल खात रहे, सोचत रहेन आगे पाछे लगाए लगाए के पहिनबे। तुम्हरे बिटिया के वही पसंद हवा आए, वही दिन यही दिना धोती वही पसंद आई, आज यही दिना साड़ी पसंद आई और कंगन पसंद आवा। और जौन है आज छोड़ब ना, आज छोड़ब ना चाहे जौन होइ जाए। हे अम्मा, भाई ठाड़ी ठाड़ी मोबाइल निहारी सही से। अरे कम से कम इनका दोनों का तनिक संभाल लेत, हम अपने ससुरवा भाग जाइत। आज तो तुमका हम चंपा कौनो हालत में छोड़ नहीं सकी, चाहे जौन होइ जाए। आज के बाद अब तुम मइके आवे के नाव न लीहौ। अरे बच्ची हरी, या कौन बवंडर रचे यहाँ, या कौन बवंडर रचे यहाँ? अरे का करी दादा, ऐसे माने वाली ना ही, ऐसे माने वाली बिटिया ना ही है। इनका जब तक सबक ना सिखावे ना, तब तक इनका भौजान के समान मोहात है सब। अच्छा हे छोटकी मंझली, अब छोड़ दे, कम से कम अब तो छोड़ दे, इतनी बेर से मारत है वहका, अब छोड़ दे, अब जाए दे। एक ठी कंगन के ताई बिना फर्जी में या लड़ाई झगड़ा करत ये हस। अच्छा छोड़त जात है कि अब डंडा हुमकावे लगी, बता दे, अब हमरे गुस्से लागत है जौन हमरे बिटिया के ऊपर इतनी देर से दू मिला लदी है। हमार बिटिया रहे कि मर जाए? हमरे बिटिया के ससुरे वाले भला बताओ ले का कहिहैं, जितना तो खाइस नहीं, वैसे ज्यादा तो निकाल ले हैं सब केहू। आज जब तक ये चूड़ी दई न दिहे, तब तक हम जा न देब, चाहे जवन होइ जाए। हे दीदी बहिनी हरी, देखत यहाँ, देखत यहाँ कौन हमरे खिया रचना रची गया है, कहाँ के लड़ाई आए हुअत यह है। भला बतावा ले, सावन लाग है, आराम से रहे, जौन है कि बढ़िया से चूड़ी उड़ी आई है, सब केहू खरीद लिए, पहने ओढ़े। मुला यक्का चूड़ी सबका परसिंद आई है, देखत हा, यक्का चूड़ी सबका परसिंद आई, भला यहू कौनो बात आई? अरे का हुआ, चूड़ी में ज्यादा कौनो निकाई है का? लेकिन कि अब का बताई, मारे चूड़ी के गांजी है, कब से तो कही रहा दूसर बहिन ले लिया, दूसर ले कब से समझावत है, समझत है नहीं है। अब हमरे छोटकी मंझली कहत है, जब तक नंदिया कंगना दई ना दे, तब तक हम ससुरे जाए ना दियब। देखा का होत है अब। अच्छा तो हे बहिनी हरिउ, हम तो या हरियर कलर के चूड़ी पसंद करे हैं, आप लोगन का पसंद है? आप लोग पहनी सावन में कि नहीं पहनी हरियर हरियर चूड़ी? हम तो बहिनी हरिउ लइके जाइत है पहिने, ये सब केहू चाहे लड़े चाहे मरे, समझावत समझावत थकित होइ गइन। अच्छा तो हे दीदी बहिनी हरिउ, सब लोगन के भाई सावन के बहुत बहुत बधाई हो। हाँ तो भाई बहिनी जीजी हरिउ, बताओ जरूर कइके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरिउ सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय, हर हर महादेव।